ए मनफैला, मनफैला, हियाँ आओ तू, हियाँ आओ, बहुत महान रहे तू, हम्मे अपने नैहरे पठावे खातिर, हियाँ आओ। का बगदिया, काहे पहरत हो बिना मतलब के तू? मने अपने दमादे का क्या भीख दिया था, हाँ? भीख दिया था क्या? सार एक पौआ धान हमें दी सब पहुँचता है। गरियाई सार पचासन गारी, भिखारी सार भिखमंगा चौरकट। को बताओ जी, बहुत ज्यादा आज हम बर्दाश्त किया ना, बहुत ज्यादा संकोच मरा ने घरा फूंक जाए सार का, मर जाते वहीं मैया। बताओ, गजोधर पांड़े को भीख दिया गया है ससुराल के अंदर, हाँ? ये कहाँ का तरीका है? तुही लागल, तुही होली मिलावे खातिर परेशान रहे, ना करे सारे के मोहारे हम मुते न जाए सारे के भिखमंगा के। बियाहवे महिया सार जब आपन औकात देखाए दे रहा, साइकिल, घड़ी, बाजा, अंगूठी कहे रहा, आज तलक अंगूठी नाहिन दे पाए सारू, तबे हम समझ गया था, जान पायू। अब आज के बाद जब तू कह दिहु जिंदगी में ससुरारी जाए का, तब जान लो चाहे जय दफा तू हमें मारे हो, तू हम मार मार अधमरा कह के तो छोड़िया गजोधर पांड़े का बताए दे था। ए संकटा प्रसाद के जमात औकात में रहो, हमरे दादा तुहैं जर समेत खरीदे का औकात राखत है। जब तुहैं हम 100 दफा समझायन कि नवा कुर्ता छांटा धोवा एकदम प्रेस करावा धरा है, उहै नौका कुर्ता पैजामा पहिर के तू जा, तब जब तू 100 साल पुरान फटहा कपड़ा पहिर के भिखमंगा से उनके मोहरब जाबो, तब तुहैं भिखमंगा न समझिए भाई? आय? औकात भर बोले, औकात से फाजिल न बोले ना, अब्बे खोपड़ी सनक गए तब बरस बरस के दिने तोहार हम सारी सीखी निकाल ले बहिरे। हथियार यस मुँह बनाए के हुआँ गयो तू, ओकरे बाद तो तुहैं का समझते हो घर भर? मने सकलियो हमार बदल गए रही तो कानून समझावे चली तू है हम्मे? आय बताओ हम्मे, हम नवा कुर्ता पैजामा 2000 के पहिर के जाई, कौनो कीचड़ कचरा फेंक दिए रस्ता महिया, वह ससुर लोग 21 रुपया से फाजिल आज तक विदाई ना दिन, वरना खातिर 2000 रुपया कुर्ता बर्बाद कर जाई हम। तब बस मनफैला बाप तक न चढ़ियो, बाप तक न चढ़ियो, इतना बताए देत ना, कटल लिखत है हमरे हाथे एक ठो। मने 21 रुपया थोर धन हुआ था? हाँ, बताओ हम्मे, जब 100 दफा तुहैं समझाएन कि हमरे घरे जावा करो तो रस्ता से मर मीठा, फल फ्रूट कुछ लइ लीन करो, न ढेर हुए तो दो चार पैकेट बिस्कुटवा लइ लीन करो, तब तू जो नाऊ हस जाए हुआँ पहुँच जाबो तो तुहैं का हाथी घोड़ा दइ दिया है हमें? हाँ? घूमत रहे रड़ुआ निर्बसिया, 34 साल का उम्र होइ गई रही, हम मिल गए तो घर बसी गए तोहार। नहीं घूमते भी गली गली छुछुआते हो, कति कहा कुकुरियस। चले है हमें गियर में लिए, हमरे घर वालन का यक्का लफ्ज जो तू बोल दिहो अब, तो मूड़े पे यक्का बार राखब न पाड़े का बताई दे पाए। ठीक है, औकात भर रहे हो, बस। हो देखो, रुपया खर्च करी हम ससुरारी जाए खातिर, रुपया न जाए चाहे जीव चला जाए, का जान लियो, दोनों कान खोल के सुन लियो। साल भर मेहनत करता हूँ खेत में, तब उखड़ी बेचता हूँ, तब रुपया खाता में आता है। ऐसे नाचे गायक नाई आवत कि जाई हुआँ 5 किलो सियौ, अब 2 किलो कलाकंद लइके तोहरे घरे ना लइके जात, चाहे जौन कुछ होइ जाए। ठीक है, तू हमरे निगाह के सामने से दूर होइ जाओ ना, आज बक्सब नाई, खून सवार है हमरे आँखी पर आज। अरे थम्हा पाड़े, थम्हा भइया, खून सवार है माथे पर तो का आपस में कट के मर जाबो हद भनई के? का होइगा, काहे एतना पितकोप लागत हो रे हो? हाँ? का भाई बोलो भी कुछ। अरे का बता दी पेलई काका, आज का बेइज्जती हम पूरी जिंदगी नाई भुलाब। या जवन है कोचे रही बिना हम ऐसे। सब जबरदस्ती चला जाओ हमरे नैहरे, हमरे दादा से मिल आओ, माई से मिल आओ, मने काव काव कहानी गढ़िन तुमसे हम काव बताई। हमहू सोचन चलो होली के दिन बाद जाई भेटाई नहीं आई। 18 किलोमीटर साइकिल भांज के करे सारे के महारे गन दलिद्दर के सारे के। अब पहुँचते हम्मे उ एक पौआ धान दिहिस लाए के भीखी मैया। मने कौनो बात होते पेलई काका, धान देखा तो हमको क्रोध आ गया, क्रोध आया तो हम कुछ बोला, वो पहाड़ कम से कम 25 गारी हमें सारू गरियाइस, मने हम काव कह दियाई, यतना फाजिल बेइज्जती तो हम आज तक बर्दाश्त कर पाए न, केहन उम्मीद बीत गया हमार। ना भाई हमरे बस में ना, हम घरा फूंक दियाई तब लौटी तुहैं से का बताई दियाई था। ई तो बहुत गलत होइगा तोहरे साथे पांड़े। मैं बताओ, भीख दिए वाला दमादे क्यों भीख दिया था वह धान? हमरे तो कुछ कहता ही नाई बनत है, आखिर का कारण रहा होई, हमरे तो समझ में नाई आवत है, इतना बेइज्जती काहे किहिन वह घर भर मिल के। अरे पूरी बतिया सुनबो तब समझ में आई। या जवन है पता नाई कै साल पुरान एक ठो कथरी में भरा जस कुर्ता निकाल के पहिर लीन। या ना हम कहत कहत थक गयन कि नवा कुर्ता प्रेस करावा धरा है, छांटा धोआ बढ़िया, वका पहिर लियो, वह पहिर के जाओ। तब ये कथरी में भरा कुर्ता निकाल के पहिर लिहिन, ओमहन 72 मोड़ा कम से कम 15 छेद रहा। तब इन्हें भिखारी न समझे में घरा भर। का राजा रट्ठी समझे या नहीं? बताओ उनके कौन गलती हम दे गई? पांड़े, आदत मा तोरे सुधार न होई। मैं ससुररिया चला गयो, तू है कुर्तवा पहिर के, हम देखे न हो कुर्तवा। हम सोचन भाई जैसे रंग वंग खेले निकरे होई, हम का जनी कि तू ससुरारी जात बाटे उहै पहिर के। यमहन वनकै गलती नाई है, ना, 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 ना। यमहन सरासर तोहरे गलती। जब तू भिखारी बनि के जाबो तो भैया भिखिए देई सब। इज्जत पावे के तो कपड़ा लत्ता तेका ढंग से पहिर के तुहें जाए के चाही। अब यतना ना मने होली रहा तो का यह मेर कपड़ा पहिर के तुहें पहुँचे वो ससुरारी? ना, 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 तोहार रिसियाब गलत है पांड़े, बिल्कुल सरासर गलत है। यमहन केहू गलती वलती नाई है, तुहें अपने गलती पर पछतावा होए के चाही। पेलई काका, अनाप शनाप बात न कियो, मने सकलिया तो नाई बदल गई रही हमार, सकल तो वैसी ही थी, गजोधर पांड़े ही थे। आवाज नहीं बदली, साइकिल नहीं बदली, बोली बानी में कौनो परिवर्तन नहीं था, वरना ससुर लोग का सकलिया तो हमार देखे के रहा। अरे नास बनई का, ई बताओ हम्मै, तू सकलिया देखे के ना फुर्सत रहा होई, होली रहा, त्योहार रहा, सब वहीं मस्त रहे होई, ना देख पाए, ना ध्यान दिहिन होई, तब यस है अब संतोख मारो, गलती तोहरो है यमहन, वनही के कुल कियल गलती नाई दिए भरे के है, ठीक है? जाओ प्रेम से नहाओ, खाओ, बैठो, काहे बयम मत जुअते हो, जौन किहो तौन पायो। नाहीं, नाहीं, पेलई काका, एक तरफा न बतुआओ। एक तरफा वाली बतकही हमें बिल्कुल पसंद नाहीं आवत। अब, मतलब, जैसे शकल सूरत, इनके हाव भाव तो है रहा, भले केतनो फटा पुराना कपड़ा पहिरे रहे, बेइज्जती तो भय है यमहन, और ओकर कुछ न कुछ होए चाही निपटारा। ई बात हमरे समझ में ना आया। बताओ, भिखियो जो दिहिन रहा तो कुछ गेहूं चाउर दे दे होते, एक आध 2 किलो धान दिहिन लाए के, ई कष्ट वाली बात होइ गई। ए चिरौंजी बाबा, झगड़ा न लड़ायो, ठीक है? झगड़ा न लड़ायो, नहीं तो बहुत तेज रिस लाग बा, उठा के बहाग मार दिया कुछ मुंगरी उंगरी, अब मनई हो जाबो। चला जाओ, हमें दुनिया के मामला हो निपट ले जाब हमें से।